तो सरसैया कितना अब हम नहीं जाएंगे खेत देखने, चलो। बाप रे बाप। अरे मौसा, मौसी देखत है, इतना डरपोक पे चढ़ गया। अब यहाँ कुत्ता नहीं आएगा। दूर रे, दूर रे, दूर, दूर, दूर। दूर, दूर, दूर। सोई जा, नहीं तो वहीं ने बनाई देब तोहार दो दोरई निकाल देबै। जूली, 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 जूली। का पगलवाए है रे? दूर। रे राम हो राम। ए रे, ए, उठ, उठ तई ते। दूर। का तई दिना भर रतिये भर सोवे नाई देते, हम एकदम पगलवाए रहते। हे भगवान, मेरा बाप। जूली जूली करे है, छिनारी के रात भर जागत है, सोवे नाई देता है, खाली दूर रे दूर रे पगलान है। अब का धोतिया हमार उठइबे का? बेबी। का बेबी? मेरा बाल। कौन बाल? अरे, का रे, तोर बरवा कैसे करिया होई गया? मेरा बाल कहाँ गया? कोई नोच ले गया? कुत्ता तो नहीं आया था? अरे, रात भरे में सरवा कुल जामी करिवा बरवा का? बेबी, तुम्हारा धोती। अरे, त हमरे धोतिया में बा का बरवा? मेरा बाल ढूंढो, बाल जल्दी ढूंढो, मेरा बाल कहाँ गया? अभी कोई देख लेगा इस हालत में मुझे तब। मतलब बरवा तो नकली हो का? तब का कहत रहू, 80,000 के एक्सटेंशन कराए है, बार हेरत हऊ। यह बा, ले, अब तो हम जानिन गए है। मिल गया, बेबी। अब हम सबको बताइब, कह देबे नकली बाल लगाए हैं, अब जब तू लगइबू तब निकाल देब। नहीं, पहले लगाओ, जल्दी सेट करवाओ, पार्लर वाली सेट करके दी थी। अरे राम रे, रतिये भर छपटियानु रानी नहीं गिरत न बरवा तोहार। कुत्ता। मार दुर्रे दुर्रे करत रहू। ले, देखी। सही लगा है ना? हाँ, चुरैल होई गई हो। बेबी, ए बेबी, मेरा बाबू। बाबू ना तेल ले गन, रात भर सोवे ना दू, दुर्रे दुर्रे करे हो, सो। मेरे जानू। जानू गन तेल ले, सबको बताई। ना, अबे, ये अबे खाली राहुल के बता रहे, कुकुरे से डरातू ना, अब सब बताई नकली बाल लगवाए हैं। इसका मतलब तुम बताए थे, तभी तो मेरे पीछे पीछे भौं भौं करता है। 300 रुपये के बार खरीद के तो हल्ला कहीं आए हैं पूरा। बेबी, सुनो, बेबी, पहले बैठो, चुम्मा लोगे? ले लो। ना लेब हम। दो बार ले लो ना। ना लेब। अच्छा बेबी, का? तुमको तुम्हारे मम्मी पापा की कसम, जो बूढ़े मर गए, किसी को मत बताना। बताई। बेबी। हम तो बताई दी। नहीं। कसम का, अब तू सब बटबे नाहीं केहन, त हमें बतावे में का भा बाटे? तू त हमें मनबे नाहीं कर, तू हरदम गरियावत रहबू। ना, कान पकड़ रही हूँ, आज के बाद आपको गाली नहीं, मेरे स्वामी, आपके चरण। चरण हमार जिन छुए। आपके चरण। चरण जिन छुए, हटा। किसी को मत बताना। अब हमें सोवे दे। बेबी, पहले बताओ, किसी को नहीं बताओगे ना? नहीं बताऊंगा, लेकिन एक ही शर्त पे, जवन कहा कुल सुने के पड़ी। हाँ, सब करूंगी। नहीं। धोना है तुम्हारा? हाँ, अबे नहीं, जब जात तब। कोई बात नहीं। अब डब्बा भर भर दी। हाँ। जा देखत है, सबेरे सबेरे चाय वाय बनी हुई लेके आवा। ठीक है, आप सो जाओ ना। हाँ। मैं जा रही हूँ नाश्ता तै ध्यान से झारू बरवा। ठीक है। केहू के सामने झरबू, पता चला ऊपर ही। हे भगवान। कैसे भैया संकट कटाई तो दुर्रे दुर्रे करत सोहिन ना देता। हे भगवान, अब इसको पता चल गया। मुझे पता है इनके पेट का ना पानी नहीं पचेगा, मुझे कुछ जुगाड़ करना पड़ेगा। ए स्वामी, आराम से सोइए, मुझे डर लगता है, कुत्ता ऐसे घूं घूं करता है। बेबी, आराम से। का रे? सो जाओ। अब चलती हूँ, नाश्ता पानी करती हूँ, कहीं गिर न जाए। ये इतना अच्छा पार्लर वाली सेट की थी, गायब हो गया रात को सोते टाइम। अब चल रही हूँ, नाश्ता करूँगी ना, अच्छी लग रही हूँ कि नहीं। यहाँ साला शीशा भी नहीं है, आग लगे। सो बेबी, मैं आती हूँ। अच्छा हुआ मेरा बाल मिल गया, सो गई थी तो गुम गया। कब से ढूंढ रही हूँ, अब तक तो मेरा पोल पट्टी सबके सामने खुल जाता कि नकली बाल है मेरा। अब मेरे पति को भी पता चल गया कि मेरा बाल नकली है। सैया, आप अंदर सो ना, बवासीर दर्द करे तो दवा रखी हूँ, ले लेना। मुंबई रहती, अब तक ओकला ढोकला सब आ जाता, इडली मेंदू वड़ा, यहाँ तो कुछ मिल ही नहीं रहा है। कहाँ गई मेरी दीदी? ए बहू, यहाँ पे तो नाश्ता भी 10 बजे तक नहीं मिला। का है मौसी? अरे बहू। हाँ? मुंह खोल, इतना मुंह क्यों ढकती है? बक। अरे नाही मौसी, मुंह दिखाई में कहाँ कुछ देहे हऊ? ओ, जब तेरा मुंह देखने लायक हो तब ना मुंह दिखाई दूं। लेकिन मौसी, तोसे नीकइ बा हमार मुंह, जानू, जौन है जोलहिन वाला बाल लगाए हऊ। सुअर सी शकल है तेरी। हाँ। दिखा, ले। जब देखने बूढ़ी जैसी लगती है। हाँ ना? मेरा बेटा ही अच्छा है, लेकिन उसको मत बुलाना। क्योंकि ना तेरा पति देवर के बुलावत ही ना, देवर के। हे देवर। ना, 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 देवर तो तेरा कुत्ता है। कुत्ता ना है, पर देवर ना, उसको मत बुला ना। तो काम की बात करा मौसी, ज्यादा अच्छी काम का बात करूं? हाँ। भूख लगी है। भूख? 12 बजे दा। हियाँ बिना 12 बजे कुछ मिलत नाही खाए पिए के। एक काम करो, वो रही स्कूटी, उसकी चाबी दो, मैं जा रही हूँ, नाश्ता लेके आऊंगी। आए मौसी, पगला गई बाटू का, स्कूटी लेके जाबू बुढ़ाई दाएं? बुढ़ी किसको बोली तू? तोहई बोला, और किसको बोले? तेरे से अच्छे अच्छे लवंडे टाइप के बॉयफ्रेंड है मुंबई में मेरे। उ तो लगबे कर, तू चालबाज हू तू। हे जौन चिरैया खोंथवा लगाइ ले बाटू। अरे छू मत रे, निकल ले आ मौसी, तोहार बार चोटी कइ दी। ना, नहीं, नहीं बहू, चोटी नहीं करती मैं, माई रे माई। करली हो गया था बरवा कुल्ला। हाँ। एक बार चोटी कइ दी, अच्छा हो जाए। कल चलूंगी पार्लर, तुम लोग को भी ले चलूंगी, तेरा भी ना बाल का देखना नया लुक करूंगी। हे मौसी, पैसा देबू? हाँ? वो तो मौसी के पास भी नहीं है। भिखमंगिन हऊ ना मौसी? ना? भिखमंगिन? नहीं, नाश्ता नहीं दे पाई, चाबिया दे। चाबी ना आए बाटे, कहाँ जाबू स्कूटी लेके? उहाँ चार पाँच बुढ़वन तो छेक लेई कहीं। Oh my God, I think scooty में चाबी लगी हुई है। Just wait and watch, मैं जा रही हूँ नहर पे, खा के आऊंगी। हे मौसी नाही, जिन जा, उहाँ बहुत लवंडर रहते ना, स्कूटी ले जाबू, तोड़ ताड़ देबू, वो दुनिया भर खर्चा बढ़ाई देबू। पागल हो क्या? ऐसे ऐसे लैम्बोर्गिनी चलाती हूँ, ऐसे ऐसे। ऐसे ऐसे? तो क्या? I am a rider, provider, गाना नहीं सुनी हो? नाही, लागत है बहुत पुरान माई हऊ ना। बरवा में कुछ डाउट होता है। बहू, नहीं, बहू। हाँ। तू ज्यादा ना उछला मत कर। काहे? सिंदूर उंदूर इतना क्यों लगाती है? तो का करी, तोहरी तरह सिंदूर लगौबे न करी का? ई मनई कहत है, लंबा सिंदूर लगाए मनसेधू क आयु लंबी होत है। मैं 4 साल से नहीं लगा रही हूँ, तभी भी तेरे मौसा मर नहीं रहा है। हाँ, तो मौसा तबे तो ऐसे ऐसे कह के चलत हिन बेचारू। ऐसे कहाँ चलता है? ऐसे चलत हिन। ऐसे ऐसे चलता है। बेचारू एकदम, उनका देखा, छोड़, अपन देखा। मैं जा रही हूँ स्कूटी चलाने। नहीं, स्कूटी जिन लाई जा, हे मौसी। हे छोटा, ये मौसी रुक जा। सात समुंदर पार मैं तेरे हे मौसी, हे! कहाँ पगलऊ जात यहाँ? अरे! एक्सीडेंट कई देबू। हट पागल तू आगे से। कहाँ हट? तुझको क्या लगता है मुझे चलाने नहीं आता? हम जानते ही तोहन चलावे आते, ले जाबू कौन लड़ाई भिड़ाई देबू, एक कठी स्कूटी हमार मनसेधू में खून ही ना आए। अरे बाजू हट, जब तुम लोग नाश्ता नहीं दोगी तो क्या करेंगे? मिले ना 12 बजे के बाद नाश्ता, काहे परेशानी है? एक, दो, ए मौसी, सुना। तीन, हाँ। बकचोदाई करती है, रुका। हे मम्मी, हे पागल यहाँ मौसी एकदम से जीव भी आइल जब से आई बाटिन। ला, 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 ला। अरे मोरी मैया रे, हम तो सोचे मौसी चलाई न पाए स्कूटी, मौसी फरफरात के निकल गई। हेतनी तेज यहाँ, आज तक हमें 6 साल हो गए ससुरे माँ ससुर की स्कूटी ना चला पाई थे, बुढ़ीवत फरफरात के निकलत है। ए मम्मी, आवे दिन का बताई थी बूढ़ा का भरे दुल्हनिया? का भा का, बुढ़िया देखत क्या उड़ गई स्कूटी लेके तोहार बहिनी। कहाँ हईन? गईन नाश्ता लेके, जनी कहाँ हेराई। तो तू बनाई के न देबू तो का करबू? हमार बहिन जाए ना नाश्ता लेवे, हमें बताए हो तू, हम बनाई दे हो, तोहरे जंगरे आग लाग 12 बजे नाश्ता बनावा करा। हाँ, तो तोहरे जंगरे आग लग गवा, तबे तू गई नहरा पे। अब ई फिरको कई दिन तक पहिने रहबू, तक उतारू नाही तू। का करी हमार बहिन? हाँ। अब आई चीरी ना वैसे पकड़ के। अरे तू फारा जिन, हमार बहिन कह रही अच्छा लागत तोहरे ऊपर। तार बहिन कह रही अच्छा लागत, जा चड्ढी बनियानी पहन घूमा फिर। हे देखा, हमके ड्रेस से बहुत प्यार बाटे, जानू। बहुत प्यार बाटे, जानू है तोरे ड्रेस से। हम ड्रेस से में बहुत खुश रहे थे। फूक देब जर जाए ये ड्रेसवा तोहार, जान लू। एक काम करता हूँ, जींस पहने कर। आहा, हम ना तोरी तरह फैशनेबल ना बने, कम जैसे संस्कारी पतो ना वैसे बन के रहा। तू ही उड़ा अपने बहिनी के उछल्ला मारा गाँव भरे में। आँखी देखे होवा तब न, कबहू नैहरे में देखे नहीं हो, का जाना तू। सही कहत या, तू ही देखी नैहरे में उछली यहाँ, हम तो कुछ करे ना बाटी। ना ड्रेस पहने हो। अच्छा, तू कहे नाश्तवा नहीं बनाऊ, ई बतावा। तू ही ना कहा तू 12 बजे के बाद नाश्ता। 12 बजे के बाद। हमें बताए हो तू, हमें ही बनाई दे होती, तोहरे जंगरे आग लाग रहा था। जा, जा, जब झोटल्ला कुकुरो दौड़ाए ना, भगही खूब तेज से साया उठाई के, तब मजा आए। अकेले गई? और का, दो चार जन लग यही का, जो कहा था इन्हें लवंडर नीक नाय बाटेन, खतरनाक बाटेन, तबो नाय मानी, चल दी। पता ना का हुए, नहरब गई हैं तो उन्हें पे जवन चुरैले से बार बाटे, उनकर कुकुरो खदेल ले। आग लागे जाए, तू समझा हम ना जानी। एक तो कुकुरे खुदे ही डरा था, कन्नी का चली गई। बेटा उन्हें भेजी का, ओकर भेजत है, रुक। का करबू, उ मटन मच्छी खाए बाटइ, उ खेखड़ा खेखड़ा बेकल भई रही काले से, यही बे नहरब गई होए। ला, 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 ला। ए, आ गई चुरैलिया मौसी। चुप रहा, ऐसे ना बोला जात, तोहार मौसिया सास हन, कितना हो तुम्हार बहिन हो। मौसिया सास। जैसे हमार अरे यार, बहुत मजा आया। कुत्ता? कुत्ता ना मिला रास्ता में? नहीं। हाँ, अच्छा। आई गयो बहुत मजा आया, केकड़ा खाई। छी, राम राम, दूर हटा। अरे खेखड़ा लागे, खेखड़ा खाए चली ए गई। दीदी, कल क्या बोली थी कि घुमाने ले चलूंगी खेत में, आओ चले। चला खेत देखाइ लियाई कहे तो, तू तो चली गई नहरा पे। ए बहू, तू आज मसाला डोसा बना ले, उत्तपम बना ले और मस्त नारियल वाली चटनी और सांभर। हाँ, आज पतीले खिचड़ी ना दे, जइया खा नारी बहि जाई। ए दुल्हनिया, जब से आई हैं तोरो जीव बियवाई रहे हैं, कतौ ई बनवा, कतौ ऊ बनवा, इतना तोरो जी एक पापड़ कइ दे हैं। का करी, चली कन्नी ना कहिए जइहीं, 8 दिन बई रही हैं। मौसी, आज जाबू, तैयारी कइ दी तोहार। तुम जींस पहन लो, मैं चली जाऊं। के हम जींस? कतई ना पहनी जिंदगी में कबो। आज मेरे बेटे लोग नहीं दिख रहे हैं। हमार पतोह संस्कारी है, जींस पींस ना पहनत। तू हमें जोलाटी पहनाई दे है, उ खुदे कहत उतारा, उतारा। ई कन्नी का ये कौन सा संस्कार, इतना लाद रहो, ये चूड़ी बूड़ी इतना पहनती है। नहीं, देख मैं कैसे पहनती हूँ। हाँ, तो हमरे मनसेधू का उमर भी तो लंबी होइ जात है। सैया आपको बोली थी ना, बवासीर अपना थाम के रखना। बुढ़ऊ खाए तहन बैठ के ही जाए के नाम है। बेबी। हेयर सेट करत। ऐसे सेट होता है, लेकिन मैं नहीं लगाऊंगी, बुढ़ी लगूंगी। अब वो इतनी फैशनी है, बुढ़ऊ के देखा। कुछ खाना वाना बालक वो धोती रे हन। बेबी सुनो, किसी को मत बताना कि मेरा बाल नकली है। हे मौसा, मौसा हो। आय? इनकरे साथे कैसे रहा था बताओ, जा इन पगलात यहाँ हुआ, तू सोवत रहा। हम बताते हैं ना कैसे रहते हैं। अच्छा। हम इनको ऐसे रखते हैं, ये मुझे ऐसे। आज तोहार कुछ बरवा चेंज चेंज लागत हो। अरे बाप रे, सरक गया क्या जगह से? कहो। बेबी। कलरवा छोड़त लागत, अगवा धीरे धीरे करिया होता। कल पार्लर जाऊंगी इसको सेट कराने। एक्सटेंशन कराने के बाद ना मेंटेन करना पड़ता है। हमहू के लिया चलू, तनी करियवा चश्मा बनवाई, एसी थोड़ के जूम ना हो। हाँ, मौसी लिया बरवा झाड़ दे तो। कहे कंघी लेके झाड़ दे पतोहिया, तेल लगा के ना। अरे नहीं बहू। ए दीदी, चलो खेत देखने। चल खेते में लिया चल। बौराई गई यहाँ, इनका ले जाती है खेत देखावई। हाँ तो का भा, देखाऊ ना। मोरी मैया रे, हे। ए पतोहू। हाँ मौसा। न हो चला, हमहू तोहू खेतवा देखे ना आई। खेत देखे तू का करे, जब वहीं रहा ना। मजा एक दिन होई रहरी खेत ना आए देखे अही। अब सबेरे से पोकत है मौसा, तुहू वही हाल है। पोकत पोकत तोहर हालत खराब, या तू जा नहीं, बहुत सिर दर्द करे लागे। इहे ते तैयार धराई दे, फिर प्रेशर बनता। हाँ तो जा छोड़े आवा जा। न होई डब्बो वाले है चल। के? उन्हन खेतवा देख ले, हम तनी वही बगलिए मारू ले। न होई टंकरवा ले चली का, वही ओलर जाया। टैंकरवा हम ना कई पाई, दे डब्बवा दे लिया भर के। हे मौसी कायदे से जाऊ। हे मम्मी रुका, महू आवत ही, रह जा। तो हम काव करब यहीं बैठ के, हमहू आवत ही। चला खेत देखबू ना, सरसई इतना मस्त भवा, छिम्मी भवा बा। मुझे यही सब तो गांव का देखने में अच्छा लगता है। अरे, ई का करत हूँ? अरे कुत्ता फुत्ता इहर ना आए, डरा मत। हमको लगा कुत्ता आ गया क्या? दीदी, इधर आओ, एक काम करोगी, आप पीछे पीछे आओ। हाँ, ठीक। ताकि ना कुत्ता आए पहले आपको काटे। अगर आपको काट लेगा तो मुझे पता चल जाएगा। पीछे आओ। कुत्ता ही कुत्ता। हाँ, आओ। इतना कुत्ता के डरात हिन भगवान, कैसे जइहीं खेते में? दीदी, तू पीछे पीछे आना, कुत्ता उत्ता ना देखे, ठीक है? बताना। अरे नदी गाड़े, तै डरवा दे हमरे बहिन के, कहाँ गई? अरे उनकर आदत हो। अरे मोरी माई, हाथ देखला, नरकटवा में घुसुर गयन, जा मौसी। अरे का तू नरकटवा में घुस गया, निकर जावा। अरे बाप रे बाप, तोर का रे बहिनिया? हट, हम हई का नरकटवा में ओलियाई गया? उ बेटा ना हवे भूख कई दे, तोहे डरवाए दे, तो तू डराए चली गया उ नरकटे में। चल निकल। अरे मेरा हालत खराब हो जाता है। नरकटे में घुस गया इन तब से। बाप रे बाप। इतना डरपोक हऊ होबू, हम ना जानत रहत होई। नहीं जाना खेत, घर चलो। हाँ, चला घरे। हाँ, घर चलो। अब न जाबू छिम्मी खाई? ना, ना, नहीं खाना। हाँ, खेत कांपाई लागे रच के देरी में अपने छुटत। देखो, मर जिन जाऊं। खेत में तो रोज जाती हूँ, आज नहीं जाऊंगी। हाँ, चला। अरे! अरे मौसी। का रे, तैं और आ जात है। चप्पल है तुम्हारा। जा घरे भाग। मौसी, आवा, हाँफा जिन। ऐसे हार्ट फेल हो जाए, ओकर मर जाए, जाऊ ना पाए बम्बई। मौसी, डरा जिन। तू दूर रह। जा तई। हमको कुत्ता समझ रही हो? तू कुत्ते का पिल्ला है। मौसी, बहुत मजा आवत है। तू डराबू, तेनहन ऐसे ही डरवाई ही। बम्बई, बम्बई जिन जाऊ। ना, मेरा कल का फ्लाइट है, मैं जाऊंगी। जीजा कहत रहन, कैंसिल होइ गवा। हाँ? हाँ, चला। चल, मैं घर जाऊंगी, चल घर चल। चला, अब डरा जिन, का पकड़े हो इतना जोर से? बाप रे। धीरे धीरे चला। मेरी फट रही है। अरे राम हो, चल। हमको तो बहुत डर लग रहा है दीदी। देखा तो सरसैया कितना अब हम नहीं जाएंगे खेत देखने, चलो। बाप रे बाप। अरे मौसा, मौसी देखत है, इतना डरपोक पर चढ़ गया। अब यहाँ कुत्ता नहीं आएगा। तो कना दिख गाड़े कहे, जिन डरवा, जिन डरवा, हमरे बहिन के डरवा ना, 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 बेबी। कैसे रानी, यहाँ बैठ गया? डर। अरे, दौड़, दौड़ जिन कर, उतर। ना, ना, ये कुत्ता को हटाओ। हे चुड़ैलिया मौसी, उतर। अच्छा, पर तो ऐसे ना बोले के। खाए तू मोटा ना हो। हमहू खेते के जात रही, बेटौना आइ गए, ओकरे आगे भोंक देहेस। आवा। उ सोचेस कुकुर है, कूद के चढ़ गई पेड़े पे। मैं नहीं आऊंगी। अरे नहीं। अरे, कौन है? अरे, तू ना उतार पाबू। कुकुरा ना दुइ तीन तल्ला छलांगो मारत है, उतर जा। तब पेड़ पे चढ़ जाऊं क्या? एक काम करे, हे भगवान। न हो आवत, चले लौट चली। नहीं। हाँ, मौसा, लिया जा, हमार सबके जिया मोहन आ, ये परेशान कर देहे बाटे एकदम, का करेंगे? रुक, भाग तू। ए दीदी। अब तू उतर जाओ, तू। सैया, ये सेफ जगह है, कुत्ता नहीं आ पाएगा। कुत्ता यहाँ तक उछल जाएगा, तुमको कहाँ पता है? नहीं आ पाएगा बेबी। आओ, अब उतर जा। पागल भई है का? उतर। पहले देखो, कुत्ता तो नहीं है। अरे, कुत्ता ना है ना। हमारी सबसे बड़ी कुकुर तो वहीं देखा। अरे भगवान, ये तो एकदम पगलवाइ देहे बा। आती हूँ। अब हम कोरा उतार ले। अब। हे, ये नदी गड़ाई डरवाइ देहे, सब कूद के चढ़ गए ने पे। करनी कैसे, अब कैसे उतरी? हाँ, अब। आओ, कोरा ले ले। चढ़ के कोरा? उतर ना पावत हऊ। तब बह जाएगा। अरे गिर जाबा तू, बुढ़ान हा खुदे वहाँ ते सही। उतरता है धीरे धीरे। हम उतार लेते। उतर ले। आराम से। आराम से। बेबी हटा, नहीं। हटाओ, कूद जाए खुदे। आओ मौसी, हम ना दौड़। आवा, आवा। दौड़, दौड़, दौड़ करे हइन हमेशा। आ जा। एक दिन सहियो काट लेते, तब वो डर खत्म हो जाता। नहीं। इतना डरात हो तब का घूमे तब का आओ हो खेते में झूठे, चला। चला। खेते ना पहुँचे तब से कुकुरा काटत। ए, इधर आ। का? ये अपने देवर को भगा। भगा वो का? ये है कि झूठे ही डरवाइ देहे से। काट के हमें पकड़ के ले चला। ले ले। नहीं। तो का बताओ? देवर कहाँ है? इसके अंदर जानवर है। तो नन का बवाल फाने, आज चला घरे। बेबी, अपनी फ्लाइट की टिकट कब है? कल ही है। रिटर्न? हाँ, कल चलते हैं। मैं भी चलूंगा। नहीं। नहीं, चल। तू तुम नहीं चलोगे, तुम चलोगे? तू मौसी। हे, सुन ना। हाँ। जहर रखा है कोई जहर। पीबू का? इसको दे। अरे, तू हमरे बेटौना के जहर देबू का? आई हो। तो अपना इतनी डरपोक हौ, तो वो का करे क्यों? हम तो सोचे तो आई दिमाग खाइए, नहीं, नहीं, आई हैं गाँव मौसी, एक घूंट जहर पी ले तू, मजा आ जाए। ना, ना, ना। अरे मोरे माई रे। ए भगवान, इतना ई डरपोक बा। जियरा उबियवाइ लेहे बा, का कह जाई। ले बाटी ने एकदम से। इनकर मारा ना खा एकदम परेशान कर दिहे बाटे। अरे मारा, तब तो कहत रहो, "हमार बहिन आवत है, बहिन आवत है, बहुत अच्छी है, आग लगावे तोहार बहिन।" एक तो हमरो कला बदल देहे बाटे, हम का करी? हमार बेटवा पतोह सुनाई सुनाई हमें एकदम जिए नाहीं देतन, ई तो एकदम दिमाग खराब कर देहे बा। का कही जाए अबे का? बाप रे बाप। का डेरात हऊ? डेरा जिन। रिलैक्स मौसी, रिलैक्स। का बा मौसी? Don't worry. दौड़। एके रानी, बैड न्यूज बाटे। Bad news? हाँ। कुत्ता तो नहीं पाल रहे हो तुम लोग? नहीं, नहीं, एक कुकुर ना है। फ्लाइट कैंसिल होइ गई। हे भगवान, ट्रेन से चलेंगे हम लोग, फ्लाइट कैंसिल। नहीं मौसी। नहीं। ये चल घरे। हम ट्रेन से ना जाबे। ना, ना। अरे जा, चला घरे। सब बात अब। तू पहले कान पकड़ो कि अब भूकोगे नहीं। ना करबो। सॉरी बोल। बेटा, तुम्हारी मौसी को कुत्ते से डर लगता है। रानी, चला, पिछवा कुकुर देखाता। इतना भारी जा घरे। चल मौसी। चला, कुकुर से डरात क्या? जा तू घरे जा, तोरे संग न जइही। बेटा, तुम जाओ। ये देखा, खेते में कितना तेज महकत है, सोवा। ये महके तेल लेने जाए। चल रानी। लेकिन हम ना ट्रेनी से ना जाबे, हमें तो कुल्ला उल्ला करे में दिक्कत होता है, धाई धाई उठ बैठ ना पाई। तो फ्लाइट में तो और दिक्कत होता है। फ्लाइटिया में अंग्रेजी टॉयलेट रहता है। चला खेतवा में छिम्मी खाबो। ना, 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 खेते में ना। अघाई गयो। चल। अब हम जाई घरे। घर चलो। चला। चला खेते में। ना, ना बहू, खेत में चल, आ। जाए तो अघाई गए नहीं। फिर खेत में, खेत में करती है। बैठे रहे। अरे नीचे बैठ। नीचे बैठ तू बहिनी, ऊपर कहाँ बैठत है? अच्छा, हम सोचे मौसी कोरवा में बैठ जाए, आराम मिले रच के। ए मौसी, जा घरे अपने। अभी कहाँ जाऊंगी? टिकट तो कैंसिल हो गया, मैं खुद ही चाहती हूँ चली जाऊँ। ट्रेन से चली जा ना। जब तक तुम लोग को सुधार नहीं लूंगी, जाऊंगी नहीं। ए मौसी, हमका सब सुधारे के चक्कर में देखो, तू ही ना सुधर जाऊ। ना हो, एक काम कर तू ना। चक्कर में तोहईं बिगड़ी जात हू, माँ, डर के मारा कहो रानी। हाँ? एनही से भी न होई, अपनी नैया ब्यूटी पार्लर ले जाके सजाए वजाए दे। वही सोच रही थी बे। हाँ। काहे मौसी बार बार बरवा पकड़ लेता हूँ? अरे वही डर लगता है। काहे? पैसा लगा है। नहीं, दर्द होता है ना। अच्छा। इज्जत ये जिंदा हो रे। मौसी, चल। अरे ये इसको हटाओ। मौसी, चल जौनपुर पहुँचाइ दी, बाबतपुर। तू काहे आई गया? जा भैया, उनका दम तोसे डरात है। अरे मौसी की फ्लाइट है ना। करता, हा, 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 हा करता। एक मिनट। पक्का नहीं भूकोगे? नहीं मौसी। ये मौसी, काल सब जने जात ही हम सब ना, तनी सगाई में तू और देवर रहू ही घरे। नहीं। हाँ मौसी। इसके साथ रहने का मतलब जहर दे दो, पी के मर जाए। अरे काहे मौसी, हम तो रात बिरात आके दुनो जने खेलू। ना, ये तो ई वाला खेला खेलेगा। तोहरो बेटवई है नो, ना खेलबू? वो तो ठीक है, तेरा आदमी बेवड़ा, वो अच्छा है, हम लोग पिएंगे। हमारा तुम लोग पार्टी में जाओ, मैं और वो किंगफिशर लाएंगे। हमारा आदमी गएन। कोल्ड ड्रिंक में मिलाएंगे, इतना पैग बनाएंगे, ऊ ऊ मारेंगे। ये मारेंगे। ई बार के राज बतावा का बा? लोग ही क्या? इतना तेज उछलत गए जैसे छिना नकली लगाए होई। तुमको कैसे मालूम कि नकली? पागल हो क्या? हाथ बार बार हथवा धइले दिला, हमार से बार चाहे जैसे टोवा ला टोवा। हाँ। ये हम तो टोई एकदम। नहीं तो मेरा एक्सटेंशन है ना। मौसी के संगे पार्लर में हम चल। नहीं, तुम नहीं जाओगे, तुम मुझे डराते हो, बक। नहीं, हम चलाउब गाड़ी। तुम जाओगे तो मैं जाऊंगी ही नहीं। मेरे स्वामी चलाएंगे गाड़ी, मैं जाऊंगी और चियारू जाएगा। तब जा, लौट के आओ, तोहें बहुत डरवाउब। का डरवाऊ बा? हाँ। चल बेटा। पगलई नाहीं करे के। मौसी, बरवा हमरो ऐसे करवाई देबू का? हाँ, तेरा ऐसे नहीं कराऊंगी क्योंकि तुझे पसंद नहीं, तेरे पे जमेगा भी नहीं, क्योंकि तेरा सूरत शकल अच्छा नहीं है। हाँ बेबी। काम कर, हम जाते ही आराम करब, एने से बैग लिया तू। बेबी, आप गाड़ी बाहर निकालो, जाओ। नहीं मौसा, तू जा, तू जा, हम ना जाबे। लेकिन हम पार्लर में ना जाब। हाँ, ठीक है। हाँ। आप मत जाना, लेडीज है ना, जाओ। हमारा अंगूठी है। देखत है, बहुत नीक लागत है। ए दीदी, आपको भी पार्लर ले चलूंगी ना, देखना अपनी तरह बाल करवाऊंगी। अरे, हम ना ऐसे बार कर, हमार जैसे बा ठीक बा। ऐसन भूत ऐसे कहाँ बार लेके जाबे? इसका मतलब मेरा बाल खराब है। चिरई खोंथा हमार अम्मा ना लगे। ए मौसी, हे हमार हथवा देखा, मन कुछ सुन देखात है। हाँ, अंगूठी दे रे। या, ये ली अंगूठी पहनाई। ये तो खुद ही नहीं, वो नहीं आई। नहीं निकलता बेटा। कल जब आई थी तब भी तू मेरा अंगूठी छीन रही थी, आज भी। पहले चल तेरा थोबड़ा चेंज करवाऊं। चला। क्यों इतना फोड़ी फिरकी हो गई है? ए मौसी, ऊ ना मेकअप लगा ले रही, चेहरा पूरा खराब हो गया। तू लोकल ब्रांड यूज करती थी ना, का करी, पैसा वैसा है ना, छिनारी के जौन मनसेधू बेवड़ा मिल गया है, पी पी कोलरा रहत है, कबहूँ एहर ओहर मेकअप पाई, छोप छाप लेई थी। गाय के गोबर लगाए के सुबेरे सुबेरे नहावा कर, मला कर, सही हो जाए। छी दीदी, तू भी पागल है। ए बहू, चल आज पार्लर, तेरा मेकअप करवाऊंगी, अच्छे से तेरा फेशियल करवाऊंगी, लिप सर्जरी करा के ऐसे ओठ करा दूंगी। नहीं, हमार ऐसे ओठ ना करावे का है। अरे राखी सावंत को देखी। नहीं, हम राखी सावंत की तरह ना, चुप, पलरा भरा के ओठ ले निक ना लगती। छी, गंदा गंदा लागत है। और उसके बाद तेरा बाल स्ट्रेट होगा, अब नया लुक लगेगी, ताकि मेरी बहू कहीं और जाए, सब बोले, "वाह, क्या लड़की है।" हाँ। लेकिन अपना असलियत मत सामने लाना सबके सामने। हाँ, कैसे नहीं असलियत? जैसे काँव काँव जो करती है। हाँ, आराम से रहना ना। ठीक, चलो मौसी, पार्लर भी आराम जल्दी चला, अब जल्दी चला। रुक, चल रही है। सबर ना आए, चला जल्दी। चुप रहो। जा जींस पहन का। इनकी ना, ये कुल जिन करू, खाली बार अच्छा से कराऊ बस, ये जिन का भूत जो पिंपल है ना, सब ठीक हो जाएगा। जब मौसी सज के आऊ ना, तब मम्मी के सब छोड़, हम लोग बात कर रहे हैं, ये क्या कर रहा है? ए, तुम जाओ। नहीं, नहीं, हम भी चलेंगे। सरप्राइज। नहीं, तुम जाओगे वहीं कुत्ते की तरह भूंकते हो, हमको अच्छा नहीं लगता। तू हटा जा, देवर हटा, भागा। अरे मौसी, प्लीज, नहीं भूंकूंगा। ए, जा ना, हटा देवर। न लिया जाबू? आपके लिए खाना के लिए लाऊंगी, क्या खाओगे, मंचूरियन? नहीं, हम चलब। खेखड़ा खाई हूँ। अच्छा जा, तब आओ, तब देखू तोहर का हाल करी था। जिन डेरा मौसी, हम ही ना, अब तो हम तोरे साइड में आई। उतने उन्हन डरवई ही। अच्छा बहू, हम लोग जहाँ चलेंगे, वहाँ कुछ कुत्ता नाहीं बाटे, पगला जिन कुत्ता बरे। हाँ। कुत्ता, कुत्ता ब्यूटीफुल लागत गया। है ना? मैं हूँ ही सुंदर, अवार्ड मिला है सुंदरता का। Excuse me. Excuse me. जा दो, का बुलाओ? Excuse me. हाँ। Excuse me. Parlour चलना ना, बोला, "एक्सक्यूज मी, मेरा हेयर स्टाइल ठीक करो।" थोड़ा इंग्लिश बोलना। हाँ, गई रहे मौसी के दैना पार्लर में, कही, "एक्सक्यूज मी", कहत है, "हट, एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी" करती है। एक्सक्यूज मी नहीं, एक्सक्यूज मी। Excuse. तू तो मुझे भी भुलवा देगी गंवार, चल। इनके संगे संगे तुहू पागल हो जाबो। वही तो। हमार तो एकदम दिमाग खराब। दीदी, चलो पार्लर। हम ना जाबे, अम्मी, हमार देखा, ई फिराके बूटी फुल लागत है। बहू, जब से इनको फ्रॉक दे दी हूँ, इसकी धज्जी उड़ा के मानेंगी। चेंज करेंगे। निकाली नहीं रही हैं। सही कहा। सीधा बोलती कि साड़ी तुमको भी अच्छा नहीं लगता। मैं तो एक बहाना ही थी, इसको भी बोली, ये देखो मान मर्यादा में, लेकिन तुम एक बार बोल दी तो तुम सूट पहन के चली आई। ललचाही बाटी। जाओ, साड़ी पहन के आओ, पार्लर चलना है। साड़ी पहने अब, लेकिन का बताई, हमारी ड्रेस ए मौसी, हम जाते तैयार होई। हाँ, हाँ, जा जींस पहनना, नहीं तो ले लेना, बाल ओल जब सीधा कराना तब जींस पहनना। दीदी चलो, आओ।